हाँ, ना लइया, दो तीन ठी बचा, खा के पानी पी ला, ना खत्म होइ गया है। का भौजी झूठ बोल दिया, दो तीन ठी, हमें कुछ है ना, सिर्फ रसगुल्ला रसी है बस। अरे चाट ले ना। अरे ये तो मीठा ना, ना मैं चीनी ना डाया है। पानी पिए खातिर है तो हम हाथ डाल दे तू। पानी पिए जा रहा है? और का, पेठा आटा आया है। ओए, 4 दिन हो गया है मेरा अंडरवियर फटा, हटा सावन की घटा, हटा सावन की घटा, जल्दी सटा, जल्दी सटा। का बाबू, का करे हमका बुलाया? आइए पकई। हाँ, खूंटी। अरे चले का भैया, राम दुलार हियाँ न्योता लिखा, वैसे मेहरारू देखे चले का है ना। चला यार, हमहू ना लिखाए रहबे न्योतवा। केकड़ो वहाँ का? हाँ, नहीं हुआ। तब तो रास्ता आराम से बीते मार तो है। चला उठा। ए, बगली से चला। देखा यार। आवा। अरे, कहाँ यार डावत हा, ससकावत हा? यार, केकड़ा हम लिया, जल्दी छोड़ा तू। का हो पोकाई भैया? हाँ, खूंटी भाई। का करता है साइड? का करते यार, यूपी पेपर देहे रहे यार, पेपर लीक होई नहीं, तबे तक हमार ट्रेनिंग चलत होत। हाँ यार, तोहार रनिंगो बहुत तेज है यार ने। और तू का करता है साइड? का कर रहे का यार, हम हो यार जानता ट्रैफिक पुलिस फॉर्म भरे है यार। तबे तो अंधा के ट्रैफिक पुलिस फॉर्म भरे है। काहे फॉर्म ना भर सकित का? अरे कौनो चार चक्का है तो वो ठोंक के निकरिन जाए उ। अरे तो लाल बत्ती जौन लुप लप जलत रहत है। हाँ, काहे से तो वो देखाबो करत ना बहुत। अर्जा का कटिए कुछ करे? अर्जा नहीं, सिंगिंग सिखवाएंगे हम करत ना। हाँ, बहुत नीक है आवाज है भाई, जौन तू सिंगिंग सिखवाएंगे है। चला, तोरे आवाज तो का होती, सौरिया गदेला का होती रोवे लागे। का हो पोकई? हाँ? कवन आई दिनम गोल कही जाता है यार ई? का भा? अरे यार, दिनम आग बार फूके है यार, बहुत आँच लागत है। यार, केहू कुछ फूके नहीं ने। तो? सूर्य भगवान निकरा हुआ, घाम आटे लागत है। यार, कैसे नहीं यार, सूर्य भगवान रतिया में निकले लागे ने यार। तू अंधा राम एकदम पगलान रहता है का? फूक दे भाई, बता देता ही। रात ना बा, दिने बाटे यार। तू अंधा तो कुछ दिखाता हुआ है। अच्छा, चला। तो हुआ कहाँ से दी हियाँ पानी बतावा? इनारा खंदी क्या हम? चला वही पानी पिए के मिले वहीं। कितना दूर है अबे? चला अबे बहुत दूर है। चला ठीक है। गुंगवा का आवाज आया करता है हमारी? पता ना क्या क्या आया, भुखान होई हैं। चला तू। पोकई? हाँ, खूंटी। अबकी जाला लखनऊ का आईपीएल देखे चले का, टिकट के पैसा सारा हमारे रहे। पहले ही बता, ता दिमाग का तो चरेगा है का? नहीं बे, खूंटा बांधा है। कबे जब तक अंधा है तो आईपीएल मैच कैसे देखबे हुआ? अरे हमका तो सब देखी हैं यार। तो का हियाँ केहू ना देखत, हुआँ का देखी हैं? अरे भले, लेकिन हुआँ चलब कम से कम सुनो तो आवाजिया। आवाजिया त घर अहो सुन सकत है। अरे नहीं यार, हुआँ कुछ औरे मजा रहत है यार। हाँ, एक आध गेंदा लागे ना, मुँह न फाड़िए। सुरती खाबे? लात खाबे? सीधे चला, चला, वहीं मिले सब। कावा केकड़वा बोलत है? सुरती मांगत है। इनका तो वहीं उठाओ डंडा तोड़े लगा। का बा, केकड़ा भाई? हेयर स्टाइल खराब कर दिस का? रुक, जरा दौड़ाए पकड़। रुका पोका भाई, तू रहा दे। का भाई? साले के हम नंबर फिट कर ली दिमाग में अपने। तबे जब अंधा है, कैसे दिमाग में नंबर तो फिट कर ले? भूल दे भैया, डंडवा मोड़ा सन का है? तू लंगड़ी है, तू कहाँ से? हेमू बाटे हम। हाँ, तो तू लंगड़ा है, तू कैसे पकड़ता होगा? अरे, तो हमारा 100 मीटर बनी है। अच्छा, बता, बता, हाँ। चला, इनका बाद में देखा जाए। हमहू दूरबीन से काम ना करी थे। हाँ। का हो पोकई? हाँ, खूंटी। यार, बारिश अवइया है का यार? काहे का? यार, मौसम एक बैग ठंडा होइ गया, कैसे नहीं यार? अरे यार, छहरे पहुँचा बाटे तू। अच्छा यार, वह सोचा था ही यार। तनी खड़ा रहा, एक नंबर कैली तो। जल्दी आवा। तू चलबे का? हाँ। चला। खड़ा है, हमहू हल्का होइली। केकड़ा भाई, ई एक पेटवा एकदम खाली होइके बड़ा आराम मिलत है। हाँ। अरे केकड़वा, हमरे ऊपरा काहे कइ देहा तू? तब कहाँ से अड़ान है, बतावा ता तू? सही से आपकी बताइ देत ही। ए, कहि के। का रे केकड़वा, काहे मारा बात है? हम ना करे ही, होश में रहे। शरीर हल्का है। ए तो भैया केकड़वा जल्दी आके मारता है रे। अरे हम ही नहीं। कैसा बिना मारता है? का करे तू? का हम कहे तोहका यार? आए के एक नंबर हमरे ऊपर कइ दिहा तू। तोहरे ऊपर कइ दी? हाँ। तो का कहत रहा अगवा हमरे आए के? हम तोहरे आगे ना आए रहे, तू हमरे पीछे आया तो का देखात ना आए। आए के हमरे ऊपर कइ दिहू। अरे तो होइ गया, तो होइ गया, चला। अब कैसे जाब हम हुआँ? अरे चला बता जा, पानी अड़ाई है, का? हाँ, पानी अड़ाई है। एका गूंगा समझाइ ले, हम बता देते, ई ऊ करता है। वैसे है ये है, तू का समझाइ लियो का हमारे? गलती करबे अबे आए हैं हियाँ। चला। चला। खराब करत है। कहू घरे पहुँच गए। ओ भैया राम दुलार। ए राम दुलार, बाहर आवा यार। राम दुलार हियाँ सेवरिया में कहाँ बाहर आई हैं? अरे तू ही तो कहा था घरे पहुँच गया यार। अरे यार पहुँचे वाला ही। अच्छा चला फिर। चला। होमू कहाँ? यरवा खेतवा में कहाँ चला जाता है? ये गुंगुआ बाएं बाएं करता रहा, माँ मूड खराब होता है। ऊपरा चढ़ ले। निहुरा। दिमाग सही के रहे, एक हाथ मारब ना सही होइ जाबे। एक दा कहा था ऊपरा चढ़ ले, ओकरे बाद जब उसका हाथ है, तो कहा था, कहा था, मारा दिमाग सही होइ जाए। काहे धक्का देत है? अरे तब हम कहाँ देखा था, कहीं बता, बता तू। चला। कौने दिन तोरे ये डंडा मुँह ना मुहूर देब ना, सही होइ जाए, बता दे, हमसे ज्यादा टीन टाई ना करा करा तू। अरे हम चला करे हुआँ, आवा चला अगुआ अब। पिछवा कान की गब्बा में कहता है। ए, अर्झत है हो माय। अरे पहुँच गया था अर्झे ना अब। अच्छा। तो केकड़ा भाई? बोलावा तो। हाँ, बोलाओ के बाबा बाहर। ए यार, बाँव बाँव करता है यार, तू बोलावा। एक काम कर, खूंटिया ते बोला तो। भैया राम दुलार, ए राम दुलार। कहाँ होमू जाता मोहार हेमू बा। हाँ? हेमू बा मोहार। अरे तो अपन हथवा हमार टिकावा, हम जानत ही कहाँ बा। के बा है? भौजी? का तही? हाँ। नीचे से आखिरी पायदान पे आई है ना अब? हाँ, चढ़ गया है। ठीक है। भौजी, आओ बैठे के दिखाते नहीं। का भैया? नेवता दे आई भौजी। का तोहरे परिगो जो नेवता दे आया है? हमरे कुछ ना पड़ा, हम नेवता दे आए ही। अरे तो नेवता दे आया, बिना कुछ परे नेवता दे चला आया है? तोहरे कुछ पड़ा रहा है? हाँ, अच्छा, मतलब नेवता लिखावे आया है? हाँ, नेवता लिखावे आए ही हम। हाँ, तो यस बतावा ना, अरे दोनों जने? अरे हमरे बाबू आए रहे, दर्जा लिखाए चला गए, हम आए मेहरारू देखे। कबे खुटिया? हाँ। जब तोरे आँखें नहीं, कौने आँखी से मेहरारू देखबे बे? अरे तो का आँख ना, हथवा मा तेल ले चला गया है। अरे हम हेमू बाटे। हाँ। हाथ से मेहरारू देखबे? अरे गाल ओल टोइया ले, देख ले। ये लातो जूता खाबे तू। अरे तो का भा, पैसा दे, मुँह न सनकाया हमारे। हाँ, तो हाथ छुए बिना तोहका पैसा नाहीं दे के है, बतावत है तू। अच्छा भैया, अरे बैठा जाई, पानी उनी ले आई पिए के। अरे पनिया निछान जिन लाओ, कुछ खावे के ले आऊ। ये हबे ना, चली गए हैं, बहुत बोलत है। बैठा। कहाँ रखे बे? अरे वाह, बगल, हाँ, वहीं बैठा। पनिया पिएगा, बताया हम, ठीक है। अरे भौजी। हाँ? रसगुल्ला और है? काहे भैया? ये नहीं खाए लेन है सब। अब हइयो ना बा रसगुल्लो, फिर पानी पी ले बस। कहो सब ये खाए ले, हमका पूछबो ना भैया, आए? जा, ये तो नसीब में ना रहा ना। अच्छा। मतलब सब खाए के झूठू बोलता है? के खाए ले दुलहिन? ए नहीं, सब तो कहा था तू खाया है सब। ये सारन सब खा खा हमका लगावत है, हमका ही अफसम कहा था, इनका लगावत है। अरे यार, अबे खाया है तो? हम कहाँ खाए बे? हमेशा पियासे रहत ही ला। हन्ना लइए दो तीन ठी बच्चा खा के पानी पीला, नाम खत्म होइ गया है। का भौजी झूठ बोल दिया, दो तीन ठी, हमें कुछ है ही ना, सिर्फ रसगुल्ला रसी है बस। हाँ, तो चाट ले ना। अरे, ये तो मीठा ना, ना, मैं चीनी ना डाए यहाँ। पानी पिए खातिर है, तो हम हाथ डाल दे तू। पानी पिए जा रहा है? और का, पेठा आटा आया है। का हो, ई बतावा, तू सब रसगुल्ला खा, हमका पेठा मिले है? हम खाए रसगुल्ला, तू खाया है? ठीक है। अरे, तो खत्म हो गया रसगुल्ला, का करे, हमरे जो रहन देहे यही। वह रसी ले आवा, पी ले। राय दा, जौन रसगुल्ला ला, मत रसियो होए। हाँ, रसीवत बा। राय दा भाई, जा लगा दे, तू चाट पानी सानी पी ले। अच्छा, ठीक है। ले, लिख ले आवा, कहाँ गऊ? हाँ, डायरिया ले आई। केकड़वा का बैं बैं करता है? तबे पियासा है का एकदम ते? बतावा भैया, नेउतवा। हाँ, ले भौजी। ये का भैया? 1 रुपया। मतलब तू 1 रुपया नेउता लिखावे आया है? अरे, 100 रुपया हमारा उधार रहा ना, हम कहीं उन कटाई देब। फालतू तोका सबका रसगुल्ला हम खवाए दे, इहो जान ले, 1 रुपया हम सुलाए उलाए ना। हाँ, तो 101 लिखा ना। हाँ, ला, 551 माय दुलहिनी के हाथे दाहिने धई दो। ई बतावा। हाँ। 10 के नोट दे है, बतावा ता 500 रुपया दुलहिनी के हाथे धई देबे। ए भौजी, कैसे बोलत या, 500 के नोट आऊ। अरे, 10 के नोट या, और पूछ लेना हो सबसे। कबे तोहन तो हमार निकाल ना ले, हमका 10 नोट दे के। मतलब तू हमका चोरी लगउबे? अरे यार, हम 500 नोट लेके चला रहे हैं, मतलब तू हमका 10 नोट दे के यार, ओकर लहरे फेरी कैले है। तू तो ऐसे कहा था 500 नोट लेके निकले जाना, तो वो दिखाता है। चला ठीक है, एक काम करा, 490 हमारे बकाया लिख दू जाए के। धरा रजिस्टर में, कोनो जरूरी नहीं, एक जने 1 रुपया, एक जने 490 उधार कइ के नेउता लिखावे जात हाँ सब जने। अरे, दई देब कहा तो ही। नहीं तो रहा था, जब दई देहा ना, तब लिखू देबे, फिर डायरिया घरे धरी रहे। अब दुलहिनिया के बताए दू का वो जी खूंटी बरमा आ रहे हैं। चलो ठीक है, दुलहिनिया जानती नहीं है तो है नाम। चला ठीक। अरे लड्डू खाजा कुछ दे दे, ले जाए सब आए हैं बिना। नेउता 1 रुपया लिखाए जात ना, लड्डू खाजा खाई, अबे रसगुल्ला खाए लेन तीन तीन चार चार ठोका नाही। अरे नहीं गदेलवा, यहाँ सारे मही जात मांगे लगी है ना, इतना दे दे। हो दे दे भैया, भुआरिन तो लागी। खतम होइ गया है सब, हइये ना बा कुछ। अरे देखा बे, कोनो अंतरवा होए बे, कोनो सिकौला भौंकी में देख। अरे बताओ ते हइये ना तो काव देखी? अरे देख ले, डेगा उगम होए। रह जा, देखत ही। ई का होबे केकड़वा? अरे लड्डू, ये बड़ा बड़ा रात मुँह में अटक जे ना, ऐसे करते रहबे। अब जीरा ता पीछे से पिच से निकल ये। आई भौजी हो ना बे। हाँ ना ले भैया, ये तीन ठी बचा रहन, बहुत हेरे पाए, ये तीनों जने लइ ला एक ठी। ए भौजी, अइसन कहा जैसे गदेला घरे में खेलत रहा, तो का होती, तक तक नीचे चला जाए, बेडे के नीचे चला जाए। अरे दुल्हनिया कमरवा रहा, कम देखे ना रहे ना, तो इहो न बचे पउते। हमका लगा दुल्हा दुल्हनिया गेंदतड़ी खेलत रहे ऐसी। तू गेंदतड़ी खेले को जाए, अंदरवा चला जाए। ना, गेंदतड़ी खेले ना, हमका गोल खेले जानित बस। आँख होत तनी और तू कूदते। चला उठा। अरे हमार लड्डुइया देबे यार। अरे झिल्ली, एक झिल्ली मिला है ना, चला देत ही। चल दे भौजी। जा। चल बे। अरे माछी यार बैठी रही। यार भैया पोकई, हमार लड्डू दे दे यार। ज्यादा लड्डू लड्डू करबे, अबहीं लड्डू इसमें तो का दो तीन लड्डू। दो तीन लड्डू ना, अगर मराइन गया तो हम कहते 1 किलो मार तो सही रहे। 1 किलो मिला ना तो 1 किलो मारब कहाँ से? हाँ, बतावा तो, हाँ, दो तीन लड्डू मार देबे। चला। के अरझाए आए होई? के अरझाए ना, भुइयाँ अरझी है। अब तनी देर ही रुका, हम जाती एक नंबर। तू चलबे? ना, तू साथे ना जाबे। चला ठीक है, अगर अबकी साथे चलता है, अब पीछे लखे रहे, बता देते ही। चला। कहो, पीछे कहीं लखे रहे का, के भाई अद्धा मारे का? हाँ, तू फिर भेवा हमका ना। अच्छा, वो बतिया, जा, अच्छा, जा। जल्दी आ बे पोकैया केकड़वा। ऐसे किनारा से निकल जा, किनारवा से। हाँ, आराम से निकल जा भैया, खाली है। रास्ता बीचों बीच ए! कौन है रे? रास्ता के बीचों बीच खड़ा होइके यार, तू हमका खेते कहीं रास्ता देखावत है? अरे तो हम देखत है का थी, कौनी रास्ता है, कौनी नहीं, हम तो तोका जगह दे दे, निकल जा। कहाँ से आया तू सब, कहाँ जाता है? हम? हाँ। ए बगले कहीं, तै कहाँ से है? हमारा ई घर में, ऊ गौनम घर है। अच्छा, तो है घरे में घर है? घरे में घर ना, गाँव में घर है। अच्छा। हाँ। हाँ, तो निकल ले ऐसे फिर। जा, तो अबे हमका जानता नहीं तू। हमका तोहका जाने के जरूरतो नहीं ना, समझा? देख चला केकड़ा। ओए पोकई। हाँ, खूंटी। एक ही गाड़ी ओकर साइलेंसर सुनाता है। साइलेंसर? हाँ। हाँ, गा तो आगे। साइलेंसर सुनाता है ओकर? नहीं तो। अरे यार, उ लौंडा चिन्ह के रहा है? चला यार, पता ना के रहा, का भा? कुछ ना आया है, टच करी थी बस। चला जाए दे।